नमस्ते काका। नमस्ते बहिनी, कहाँ रहत? अरे, हम्मे नाहीं पहचानत हौ? नाहीं पहचानी, तब्बे तो पूछन। अगले वाले गउँवा पर रहित है। अच्छा, तो कौनो काम रहा का? काम इहे रहा काका। हाँ। कि तोहरे घरा में दुइ तीन परिवार हैं। काहे बहिनी, कौनो शादी वादी तय होत है का? शादी नाहीं तय होत है, पहले बताओ। हाँ, है। तो कुछ करत हिन कि नाहीं? अरे, दुनिया के परपंच ना बताओ, काम बताओ, जौने काम खरती आई हुए। कमावे खत्ती आही काका। हाँ, तो बताओ। मने कहूँ खर्चा पानी कमात वमात हिन कि नाहीं? नाहीं, गाँव भर में चंदा मांग के तब खाइत। अब तू उल्टा ना बोलो काका। हाँ, तो बतइबो। तुहें एक ठो स्कीम समझावे आही। ई का? अगर करे चाहो तो बताओ। मतलब स्कीम केतका है, का हुआ है? जैसे कि उनमें तुहू कमाई सकत हो, हाँ। तोहर लड़कियों बच्चों कमाई सकत हैं। हाँ। हाँ, घर बैठे। तो बताओ, करा काहे ना जाई? अच्छा ठीक, हम नेटवर्क मार्केटिंग वाली हुई, जानत हो? तो मोबाइलिया तो हम ना लिया, तो नेटवर्कवा हमरे में कैसे रही? हे बाबा, पढ़े वढ़े हो कि नाहीं? नाहीं, ज्यादा नाहीं पढ़े हन, लेकिन थोड़ बहुत जानित। तोरे घर में जे पढ़ा वो न बुलाओ। लड़का हमार पढ़े है। तो बुलाओ। बुलवाइत। हाँ, उन्हें समझाए तो ज्यादा अच्छा रही, तुहू समझ जाबो। मने पैसा मिलत है? हाँ। सही? हाँ, बुलाओ, बुलाओ जल्दी से। ई आओ, आओ आगे बताओ, बुलाइत हन। ओ खदरुआ, तनी भाई यहाँ आओ तो। बुलाओ तब बताई पूरा। आवत, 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 बताओ, बताओ बच्चा। बुलाओ और तेजे बुलाओ, कितना देर लागत है, हमार टाइम नाहीं है ज्यादा। गिर पड़े कहूँ, तू का करती? तो इतना देर होई गया ना आइन। हाँ तो आवत, वाह आवत। का बप्पा? अरे नमस्ते भैया। बैठ बच्चा, ये कुछ बतावत ही बिटिया। कही थे पढ़े लिखे हो भैया? हाँ, हाँ, पढ़े हन। तो एक ठो स्कीम समझावे जाइत है हम। कवन स्कीम? तू कुछ का करत हो अभी प्रेजेंट टाइम में? कुछू नाहीं करी थे भाई, नौकरी चाकरी लगबे नाहीं किहिस। बेरोजगार हो? बेरोजगार हो? हाँ, बेरोजगार हन भाई, बतइबो अगवा। अब पढ़े लिखे कितना हो? बीए की हाँ। अब बीए के कुछ नहीं करत हो? कुछू नाहीं। तो एक ठो स्कीम बताइत है हम, नेटवर्क मार्केटिंग से है। नेटवर्क मार्केटिंग मतलब जानत हो? नाहीं, अबही तो नाहीं जान पाएन। सुनेन है, सुनेन है एकरे बारे में। का? अरे कि पैसा वैसा मिलत है जानो? तो पैसा मिलत है। देखो, हमहू ज्वाइन भएन है। देखो, हम कमाइत है महीना के 10,000 रुपया। अच्छा, अच्छा। और तू कमाए लगबो तो कितना अच्छा रही। और कुछ करे वरे के नाहीं पड़त है, खाली तीन लोग के जोड़े के पड़त है। तीन? बस? हाँ। लिख, लिख, हमार नवा लिख बिटिया, लिख, लिख, ले। ई का बाबा? बाबूलाल, हमार नाव लिखाओ, जुड़ते लिखाओ अब। अरे तो तीन लोग कहाँ है यार? मार दे थपरा लोट जावे जुड़ते, तीन लोग कौनो बड़ी बात है रे? पहले हम तो हमरे बाद तीन आदमी। हाँ। गड़बड़ है, गड़बड़ है। कहाँ गड़बड़? तो कहाँ तीन लोग हैं? एक हम, हाँ। तो हमें छोड़ दियो। हाँ। एक तू हो गयो, और ओकरे बाद में एक पिपहिरी मेहरारू, और एक बड़की भौजी। तीन तो होइ गई। हाँ, तीन जने होइ गए, आपस में अपने घर में काम करबो, और काम करते हुए 2-3 घंटा टाइम दिए है बस। अगले महीने पैसा आई जाए बिटिया। अब 5-6 हजार रुपया महीना कमाबो, 6-6 हजार रुपया तीनों चारों जने कमाबो, कैसे लागी? अरे, बड़ा रुपया होइ गए। लिख, लिख बिटिया, नाव लिख, लिख। अरे, लबन लबन ना करो बप्पा, होइ सकत है स्कीम गड़बड़ हुए। हम तोहार बाप होई कि तू हमार बाप हो? गड़बड़ नाहीं है, आधार आधार रखे हो? आधार, आधार लेके आओ, हमारे पेटी में के लेके आओ। आधार दे दो, आधार कार्ड लागे। जगह जमीन लिखाई ली, समझन ना हो बप्पा। अरे जगह जमीन काहे हम लिखाई? हम स्कीम समझा, देखो हमहू काम करी था, हमहू एक लड़की हुई। ई एकरे लगे काम ना बनी बिटिया ना। हाँ। तू हमार नाव लिख लियो, नोट कर लियो, बे आधार कार्ड तू काम दिहा दीत है। का नाम है? बाबूलाल। बाबूलाल। हाँ। अब ओकरे बाद में, हाँ, चलो हम भौजाइन के गौवा नमवा का है? घिसियावन डिहवा लिखो। घिसियावन डिहवा? हाँ। और तोरे बप्पा का नाम है? हमरे बप्पा जोखू नाव है। जोखू। हाँ। इनके बप्पा पे है पैसवा? हमें डंडवा लागत है भाई, बप्पा के नाम वाम लागत है, तू तो पढ़े लिखे हो जैसे पागल हो। सयान बिटिया बैठी ना, अब्बे ये डंडा मुँह पेल दी, तब मर जाते अब्बे। लबलबान हो, देखियो गड्ढम गिरबो। का गड्ढम गिरबे? ऐसे पैसा फूक देबो? तो चलो बिटिया, हम अपने भौजाइन से मिलवाई। ज्वाइन हुए में ना, हाँ। 2000 रुपया लागत है। बस? 2000 रुपया? हाँ। लेके आओ रुपया, जाओ, जाओ, फट दे। अरे, 2000 रुपया का हुआ, बीमार हो जाओ तो 2000 नहीं, 4000 खर्चा हो जात है। देखो बिटिया, उल्टा शब्द ना बोले, 2000 रुपया लेके तो ले लो चुपाई मार के, ये ना कहो बीमार हो जाओ। अरे ना कही थे बाबा रे, समझाई थे बात, कही थे एग्जांपल दी थे, उदाहरण। चलो, दो आदमी आओ ढेरे हन, चलो। चलो। भौजाई के घरे चलो। हाँ, और 2000 जमा कर दो, तू ज्वाइन कर लो, पहले तू रहबो ना, तो सीनियर रहबो। तब ये धई दी। का? जुड़ता है रुपयवा। चलबा पहले दो आदमी उनके लगाओ। हाँ। तीन करो पहले। तो एक ठो ये होइगी, तू ज्वाइन होबो? ना, हम ना हो। होबे कैसे न सारे? कैसे ना होबे? अरे बाबा, मारा वारा कैसे ना होबे रे? जबरदस्ती करवाइबो यार। इनका का नाम? नाम लिखो सारे का। का नाम है? खदेरू, खदेरू। चलो खदेरू। लिखो। ये ना जोड़ी, ये हमार बाप बने। इनके बप्पा का नाम बाबूलाल है? बाबूलाल, अब और इनके ना, एक्के बाप हम, परेशान ना हो। ठीक, ठीक, ठीक। शक होत है, एक्के बाप हम ना होई? अरे नाही, झगड़ा लड़ाई करत हो तो सोचन के अरे ना हो। न, अभी कहो, का बताई? जाओ पहले पूछो, वही दोनों जनी जुड़िहैं, तब तो लबर लबर किहा हो। जैसे तोहरे मुंह में डंडा पेले जात रहन ना, जुड़िहैं तो जान लो गाँव रहे ना देब हम। हे बाबा, का? अब 2000 रुपया नहुक लागी। चार है। मिलो, मिटो, मिटो, बर्बाद भयो। हे भगवान, 2000 रुपया का हुआ है? अरे, तब दुई का चार ना होई का तुरंते? बिटिया। तो दुई लोग नहीं जुड़े हो? तो 10,000वा कब मिली? अरे काम करबो, जैसे तोरे नीचे जुड़त जइहें, वैसे तू पैसा पावे लगबो। ये तो आज मान लो एक हमार लड़कवा होइ गए, अब दोनों भौजाई जुड़ जाए तो काल पैसा आ जाए? अरे भगवान, कल ना आई, एक महीना के बाद आई। कै रुपया आई? 10,000 रुपया आई। तब लौट तो आवा रे, 6000 का फायदा हो जाई। 6000 का फायदा हो जाई। तब 2000 तोहार लाग, 2000 हमार। और 2-2 हजार रुपया उन्हों लोग का लागी। जे जे जुड़ी सबके 2000 रुपया लागी। अरे उनके सबके मर्द परदेस कमाते, रुपया खट दे अब्बे दे। हाँ, उनके तो माफ कइ दियो। स्कूल ना हो भैया कि माफ होइ जाई। ए बिटिया, देखो, चुपाई मार के चलो। पैसा हम ना रखी था, कंपनी रखा थी, ठीक है? ये फीस लिया थी, फीस लिया थी, तू जान ना पायो। फीस ली था? और का? कस फीस? एकरे बदले में तुम्हें प्रोडक्ट मिली, हम ना रखब पैसवा। का मिली? ई का? प्रोडक्ट मिली, दवाई वाई रही। हाँ, समझ गए, वो खाए पिए वाला सामान। हाँ। पहलवानी वाला ना? हाँ, अब तो इतना पातर दूबर है, हाँ। तो नाई जाबो। मोटाई? हाँ। का बात करत? हाँ, सही कही थे बाबा। अरे, 2000 निकाल के लाया रुपया, ठीक है? रुपया हमरे बहुत कमी ना है बिटिया। हाँ, तब ठीक है, चलो उन्हों दो लोग से बात कर ली। हाँ, चल। चलो। तू ना आए हुआ ना, बस सब भड़काए देबो। मामला ठीक ना है, हमें कुछ गलत लागत। देखायो ना हुआ। आओ बच्चा, आओ। अच्छा नहीं लोग हुए? हाँ, हाँ। नमस्ते दीदी। नमस्ते। ये आई एक ठो रुपया कमाए वाला जुगाड़ बतावे। तब? तब का, और खट दे नाव लिखवाए दो आपन, और हर महीना रुपया खटा खटाई। बताओ बिटिया। पैसा तो ना लागी। अरे सुनो पहले, सुनो हमार बतिया, जैसे तोहरे लोग कुछ करत ना हो, हाँ। हाउस वाइफ हुए। हाँ, हाँ, वो है, कुल घर वाली हुए। हाँ। हाँ। तो जैसे 2-4, 6 हजार रुपया कमइहैं तो इनके लोग अच्छे रही। तो जैसा है, मैं जुड़ी जाबू ना, तो दुई तीन लोग का और जोड़े के पड़ी, बाकी बढ़िया से काम करबू तो लोग पैसा धक्का धक्का आई, कोनो दिक्कत ना होए। वो तो बतिया ठीक है, जैसे जुड़ा जाए तो पैसा तो ना लागे ना, है? अरे पैसा रुपया लागी। तोहरे पास रुपया कमी है, अगर 2000 रुपया लाग गवा मान लो, तोहार महीना के 10,000 कमाबो तो कम है? हमें ना जुड़ा। वाह, इन्हें समझाओ तनी भाई बच्चा, समझाओ। अरे काका, तोहरे ऊपर है विश्वास। अच्छा। हाँ। जुड़ जाओ, घर बैठे पैसा कमाबो, कौन बिया जाता? अरे फिर कहाँ रहे हो तू? अरे पैसा नहीं देखे। हाँ तो देख तो है। का बे भौजाई, का कहत हो? अरे वही जुड़े कहीं बतावत है कि नाम बताओ दीदी, नाम बताओ। लागत है भैया, तब अपना नाम बताओ आपन। लावा जाए। नाम ना बताए भौजाई, रुक जाओ। एक बात बताई दी मैडम। हाँ बताओ। ई जवन तू तीन जन का जोड़त हियो ना, हाँ। ई पूरा हम पता लगाए लेने कि कवन मेर के का होत है, ई कुछ कवन मेर के का होत है? ऐसे फंसाए लियत है और पैसा वैसा आवत आवत ना है। ई बताओ तू। बैंक से पैसा साफ हो जात। रहा दे भैया, हम जुड़बे चुप, ना। चुप ना रह। जुड़ो, ये बताओ। अरे, अरे, काहे ना जुड़बो? अरे पप्पा, तू नहीं जान पावत हो यार। हम नहीं जान पाए, तू जान पावत हो, तू जान पावत हो। हम जाने थे तू छिनरई करे खातिर जुड़त हो, ठीक? मार देब सार, अब जुड़ते मर जाबो तू। कत बड़ हरामी हे बाबा, झगड़ा ना करो, झगड़ा। बताओ का कहत हो? आज तक तू कै रुपया कमानी? कै रुपया कमाने? हाँ। हम कितना कमाने? हाँ। हम 20,000 रुपया कमाने। 20,000? हाँ, 3 महीना। 3 महीना में? हाँ। दिखाओ। का दिखाई? कहाँ कमानी? ये ई बौरान है सारो, अब मार डार तू का अब क्या अपन अकाउंट दिखावत है? लबर लबर किहा बप्पा, ई फर्जी में यहाँ पैसवा ठग ले जाई है, ठीक है, कुछ होई वही ना है। हाँ, तो सुनो, सुनो। झगड़ा ना करो, हम सुनो। जोड़ा बनाए। सुनबो? वालियो। रुक जा बाबा, रुक जा। अब रुक का जाए बच्चा, जब ना जुड़िहैं तब। बाबा, झगड़ा ना करो, हम सबका ना जुड़ा के, ठीक ना जुड़े भौजाई, बिल्कुल। जुड़बे ना करब भैया, भल कहाँ चला। तू जुड़ा के तो जाओ, जुड़ो। आ लठिए से मारा बात तू कहाँ। तार दिया तोड़ ये दिया। सबसे निगेटिव आदमी है। अरे नीच आदमी तो है ही है बिटिया। नीच ना, निगेटिव, नकारात्मक। अब ओका सब हम अंग्रेजी ना झारो ना है, डंडवा मुँह में पेल दे, जुड़ते मर जाबो। अरे बाबा, ये नहीं चाहता कि घर बड़ा बन जाए, ठीक है? देखो बच्चा, आप चली जाओ, हम बड़ा बन गए, जोन बने रहा, ठीक है, आप जाओ। ई का बाबा बदल दे, पैसा तो दियो, हम नाम लिख दिया, एड्रेस लिख दिया, अभी सब देखावे के पड़त हो हाँ, ऊपर। ये पहुँच गया कंपनी में, यहाँ देख लो, एका सब चीर फाड़ दियो भाई। चीर फाड़ दी? हाँ। वह मोबाइल से ऑनलाइन कइ दिहन है। का ऑनलाइन हो गया? जब तू हमरे साथ में चल रहे, हम बौड़ाहा दिखाई थे, तू का जब आदमी ना जुड़ी है तो हम रुपया कहाँ से कमावे? तोहार जौन करे ना, और इनके जौन करे ना, ओकर तो पैसा दे दियो। चला, चली जाओ बच्चा ना, अब्बे लड़का का गुस्सा कुल तोहरे ऊपर उतर जाए, अब्बे सोटे बरसी अब्बे। कितना ललचही देखात ही पप्पा। अरे, तोरे समझ में ना ललचही? और का? मने हम तू तो जाबो यहाँ पंचायत करबो। 2000 में राजा हो जाबा। राजा तो हो ही जाबो, गाँव गाँव चली रहा थी। इतना नीक कंपनी हुआ तो घरे बैठ के कमाती हो। तो भाग, भाग, भाग। ए, भाग, एक भाग, बात बताई दे, कहा थे दूध का कितना कीमत है, ओका गाँव गाँव में बाँट जात है, और दारू का कितना कीमत होत है? ए बच्चा, देखो, ये सब ना बताओ, इनके सबके समझ में आऊ ना आई, ना अपना करिहे, ना कोई करे दे, बाद में ना मिले तो हम जोड़ा, हम बाद में तोका बताइब, जाओ तू। नंबर जाओ। ले लो पप्पा से हमरे। और नंबर संबर आपन धरे रहा और दिमाग ना खराब करो। नंबर ना जाओ, ठीक है? जाओ तू बच्चा, अब तू चला जाओ, साथ नहीं मार डारा तोका। जुड़े ना भौजी, जुड़ियो ना। अरे भैया, जुड़बे ना करा।